अरे मैं आसमान की ऊंचाइयों में। का हो, का करता है? कुछो नहीं यार, ये मेहररुआ परेशान करे बा, उहे हम कटिया लगावत ही। अरे यार, कनेक्शन वक्शन ले तो कटिया फंसा हुआ। अरे के पैसा खर्चा करे, ये सरकार गांड मार के जनता का, तो हम हो जो सरकार मारब। चिन्ह डाके यार। कौनो सरकारी मनई है लागत है। जेई साहब हैं, जेई साहब। का रे? कैसे पूछ के तै कटिया लगावता है? साहब, हम का बताएं, हम मेहरारू से परेशान है, वह कहीं तो लगावे के। साहब, साहब। उतरा, उतरा। यही दुकान बा, यही समोसा वमोसा खा लीन जाए। हाँ, हाँ। लाइन में। ए भैया, समोसा वाले, तैं दू समोसा मलाई मार के दे भाई दो। हाँ, का मलाई मार के यार, चटनी मार के दे बाबू। हाँ, हाँ, चटनी आए हुए। ओ, वाह, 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 आए तो बैठे, को बैठा था जूतरवा वाले पाए। बैठा, बैठा, दे दे तुरंत। आवा। हाँ, साहब, बैठा। लाइन माइन देखात ना है का तोका? चढ़ लेता है ऊपरा। अरे साहब, जानता है ना, खाली पेट दिमाग की बत्ती नहीं जलती है। ओ कहती मेहरारू दिमाग खराब कर दे से, कहती तू खराब करता है। अरे साहब। चटनिया लेके आवा यार, हाँ, दुकानदार। लाओ दे, लाओ दे, लाओ दे। लावा यार, खट्टी मीठी ज्यादा लाया है। हाँ, हाँ। खट्टू ही ज्यादा रहे। लेकिन एक बात है लाइन में। हाँ साहब। पनिया दे यार बाबू। हाँ, दे दे यार, पूरा। दब चाहे भला करन चाहे, पहले खा, पनिया देखा जाए। अरे हाथ होथ धोबे, वैसे पेलम पेल मचाए यार। सब ठीक बा साहब, जानता है, चलत है तना सब। लेकिन हथवा, हथवा सब साफा रहत है हमेशा। एक बात है लाइन में। हाँ साहब। मेहरारू महिला जान ले बड़ा। अरे माई पूरा नरक के ढीसी। इस तरह मेहरारू के मिले ना यार। भगवान करन सातों जन्म में ना मिले। बड़ा कार कार हो जाओ। एकदम सही कहा। साला कहूँ आज बोनी ना भवा। का बोनी होए, ऐसे मेहरारू मिल जाए ना, कतो न बोनी होए। काजी साहब। हाँ। बोला। गल्लू खा पी लीन जाए। हाँ। चला जा पिछवा ले गौना मा। सही कहा था। हाँ? हुआँ कब तक बोहनी आई जावा जाए। हाँ? हम तो कहत रहे। हाँ। वही मेहररुआ खिए फिर न चला जाए का? मैंने समझाई जाए। बुलाओ जा पुलिस, हाँ। अरे भाई, दोबारा चला जाए, रेप केस में फंसा दे तो हो जाए हमारा जेल। सही कहा था। बहुत नारद ही है, नारद। ये बात सही। ना? देखे अगर खटखटावट है के मारा निकली नाही, निकल कैसे टटाक बोल रही ही। ओकर यहाँ चलक मतलब आप प्रशासन साथे रहा है, लेडीज पुलिस साथे रहा है। फोन कर दी जाए। सही बात है। लेकिन चलो गाँव पहले लौट आओ यार तो। चलो। हाँ? ठीक। इन समोसा में मजा ना है। ठंडा है क्या? ठंडा है ये ना? अब का कहा, गरम चीज सब नीक लागत साहब। दुकानदार बेचारे को ना गलती है ना? सही है। हमार तो है गलती है, पिछड़ के आवेगा तब हमें तोरे बिना दू ठौरे छनिए ना। ना, ना, ना। जो रहे उहे दिए ना। लेकिन बना है बढ़िया, ऐसे ठीक है, अच्छा समोसा बा। अरे, मशहूर समोसा की दुकान ही है सूरज के। सही कहा। अबे देखा था, भीड़ लग गया है। अरे, भीड़ लग गया, देखा, वह गिर के पड़ता है, वह देखा। सही कहा। अरे, आराम से मिले समोसा, आराम से। लड़ा जिन भैया। लड़ जाबे त का, हम छान दिए तोहू का। हाँ। अरे, लाइन माइन कहे ऊपर चढ़ लेता है। अरे साहब, खंभो चढ़ चढ़ आदत पड़ गई बा। अरे साले, हम तोका खंभा देखात ही का? ठीक है साहब, चल, चल, बुरा नहीं माना साहब, का करी, पैरवा आगे पीछे हो जाए, का करी? आगे पीछे हो जाता, संभल के चला ना। ठीक, ठीक, बिहान एकर सर्विसिंग करा लेबे, चला। फालतू बात ना करा। हाँ, हाँ, साहब, तो गुस्सा आ जाता। ऐसे कमवे करता है तू। अब जानता खंभा पे चढ़ा, चढ़ा, आदत पड़ी बात अब। हम तो तोका खंभा देखात ही। चला। एक ऐती चला जाए कि एक ऐती? एक ही काम चला आपकी। इशारे में बहुत हियाँ कटियो उटियो मारत है। का बताई मेहरारू, तो हम तो एकदम परेशान होइ गया ही ससुरी। कटिया हम लगाई, ओकरे बाद अपने ओसारा में बैठ के, पहुड़ के, लेट के आराम करें। हाँ, कौनो आइ जाइए, चपा उपा जाए, तो फिर नून तेल लकड़ी में हुई जाए हम ससुरी। हाँ, नीचे वाले में लगाई क्या? इहे ससुरी जैसे जाना मछरी मारत है सब, वही तक कटिया होई बा ससुरी। यही वो नाम ससुरी कटिया, वही पे रखा है, बाद में मछरी मारा जात। अब सारे के लगाई। ई ससुरी चकाचौंधी लागत बा और नाटा खोटा मनई हम पहुँचतो ना बाटे, लग गयो ससुरी छोट के बा। हाँ, अब कुछ भा बाटे उ। एक तो ससुरी पहुँचतो ना रही, लेकिन हाँ, अब पकड़े बा, अब एकदम छुई बा एकदम। का हो, का करता है? कुछो नहीं यार, ये मेहररुआ परेशान करे बा, उहे हम कटिया लगावत ही। अरे यार, कनेक्शन वक्शन ले तो कटिया फंसा हुआ। अरे के पैसा खर्चा करे, ये सरकार गांड मार के जनता के, तो हमहू सरकार गांड मारब। चिन्ह डाके यार। कौनो सरकारी मनई है लागत है। जेई साहब हैं, जेई साहब। का रे? कैसे पूछ के तै कटिया लगावता है? साहब, हम का बताएं, हम मेहरारू से परेशान है, वह कहीं तो लगावे क्या? तुम कनेक्शन नहीं ले सकते हो। गरीब मनई साहब। गरीब मनई है, ससुर के नाती तो ऐसे कटिया मरबे। भाई, मान लीजिए, थोड़ी देर मान लीजिए, करंट लग गया, आप मर गए। हाँ। आगे क्या होगा? कुछ ना, हम तो वैसे परेशान है, मेहरारू तो वैसे छुट्टी अरे मिल जाए। परेशान, ए, हाँ साहब। भाई मैं इसको साले को पकड़ के बैठा के ले चलो, बताते हैं भाई। साहब, इसको साले को जेल भेजो, जेल भेजो साहब। साहब, ऐसा मत करें। ऐसे ऐसे रहते हैं साहब गाँव में, कटिया मारने वाले। मेहरारू चिंता ना बा साहब, दू ठे गदेला बाटे साहब। लग्गी भाई नीचे धर। जेई साहब के सामने लग्गी ताने हो सारे। नीचे धर, साहब। हट। रख नीचे, नीचे, हट। तमीज, तमीज नहीं है का बे? हाँ? हम लोग किस लिए बने हैं? कनेक्शन कराओ। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। लाइनमैन। हाँ साहब। कहत रहा है। हाँ, बात करते, बात करते। हाँ, जुगाड़ हो गया आज ना। ठीक। इधर आओ। कब बे? हाँ सर। साला नहीं के, हम लोग किस लिए हैं? तुम कनेक्शन कराओ, हम खुद आकर जोड़ेंगे साले। हाँ? साहब, बोल। कुछ ले दे बात हुई है। सारे नंगा तार में तार जोड़ रहे हो, बता रहे हो, कुल ले दे के, हाँ? बहुत बड़ा जुर्म किया हो। इधर आओ। एका पकड़ के लेके चला सर। हाँ, हाँ, साहब। नहीं साहब, हमको छोड़ दो साहब, हमको छोड़ दो, हमको कतौ नहीं ले जाओ साहब। खड़ा हो पहले, उठ। हट, हट। ये तो नौटंकी बात क्या? ए, चुप, एकदम चुप। सुन, सारे, बहुत बड़ा जुर्म किए हो तुम। 10,000 रुपया दो, तुमको यहीं छुड़वा दो, नहीं सारे चले जाओगे जेल, तुम्हारा चड्ढी फट जाएगी वहाँ पे। साहब, एक काम करबे। बोल। 10,000 रुपया ना बा, हम मेहरारू ले चला जा। साला नहीं तो ये का बरकत है बे? हाँ? हकीकत बात कर रही साहब। सारे जेई साहब शादीशुदा हैं, हम भी शादीशुदा हैं। ठीक है हरामखोर? पैसा निकाल, पैसा। पैसा तो ना बा साहब। चल जेल। जेल चलोगे? मेहरारू को लिया चला भी साहब। फिर वही बात करते हो बदतमीज वाला। हाँ? या पैसा लेके आओ, पैसा लेके आओ। सारा ये तो मेहरारू करा साहब। कह रे? हाँ साहब। मेहरारू का करब लग जाए रे हम? हमरे पास खुदे मेहरारू, एक मेहरारू तो खियाई ना पाओ, दूसरे मेहरारू का करब लग जाए? वही साहब, हम भी बोल रहे हैं। कटिया जौन हम उन्हीं की वजह लगाई थे। उन्हीं को जस लगाओ सारे। हाँ, वो नहीं लिए थी। आपन बीमारी हमरे ऊपर ढाउबे सारे, हम कटिया लगावे के परे फिर। हरामखोर कहीं का। वो कटही मेहरारू है का बे? हाँ? लागत तो बा साहब। है, तुम्हारी सिक्योरिटी है, पैसा निकाल, हम लोग जाएं। ए! नहीं, चलो जेल। 500 रुपया की व्यवस्था कर, हम लोग चलें। साहब, 500। अब का लग रहे हो बे? हाँ? साहब इतना डिस्काउंट कर दिए साले, अभी हाँ जो रहे, हाँ? साहब, 20 रुपये बा हमरे पास। साले भिखारी हैं क्या हम लोग? का साले सिगरेट पीना है? सिगरेट पीना है? हाँ? साले भाई 10 रुपए नाश्ता करके उठे हैं, 10 रुपया दे रहा है हरामखोर। 5 रुपया निकाल, निकाल, ये चल, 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 बैठा, बैठा, उठा, बैठा। साहब, अल्लाह जिंदा, उधार हो जाए। उधार नहीं होगा, पैसा निकालना पड़ेगा, दे, पैसा दे, निकाल। मोबाइल दे दिया साला चार हाथ का, बता रहा है 20 रुपया दे दो, हाँ? बता रहा है गरीब। मोबाइल दे दे साले, चल। ले, साहब। सब है, 450 रुपए है। हरामखोर। सुन, अब दोबारा का कटिया दिखाते मिल गए ना, तुमको साला लटका देंगे खंभा पर। नहीं, नहीं। हाँ, हाँ। 400 मिल गया है बहुत, हाँ, एक जाए देगा। हाँ। गरीब मनई है। सुनो, ए बे, इसको बताओ, ऐसे निकल जा घरे, और दोबारा दिखाई मत देना, और कनेक्शन करा लेना, तो फोन करना, हम खुद आके जोड़ देंगे, ठीक है? भाग यहाँ से। चल, उठाओ इसको, उठाओ, उठाओ। उठाओ। निकल, हट। आज के बाद दिखाई पड़ा साले ना, मार तो मार, हाथ गोड़ तोड़ दे। हट। चल, भाग, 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 भाग। साहब, हमरे काँटा गड़ गया साहब। अरे भाई, और कुछ गड़वा उठे। अरे नौटंकी करोगे ना, उठा के सारे जेल में डाल देंगे, तो सड़ जाओगे वहीं पे। चल हट, चल भाग। निकल, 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 निकल। हट, हट। हट, साइड हटो, साइड हटो। चलो। ठंडा है। हाँ। तारो बटोरे हैं, दुआर साल लगा ना पाए। सही कहा था। क्या? चला, अब आगे देखा जाए ना। हाँ, आगे गाँव में, गाँव में। चलो। भले बा साला ही भेटा गया, मोहनी तो हो गया। सही है। चलो। तेले पानी खर्चा निकला। हाँ, हाँ। सारा सुबह टहल रहे हैं, 3 बज गया है। सही है। हाँ। 200 रुपये का तो नाश्ता हो गया। हाँ, वही साहब। चल, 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 चल। साहब, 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 एक घर यहाँ पे है। चलो, यहाँ पे चेक कर लेते हैं। चले? हाँ, हाँ, चलो, चलो, चलो साहब। आराम से। अरे साला, यहाँ पे दुआर उआर पे ऊपर घास है, यहाँ पे साले साफ सफाई नहीं कर पाते हैं। अरे, क्या किया जाए? बस, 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 यहाँ पे यही काम करा दो, काम करो। साहब। लाइन माइन? हाँ, हाँ, हाँ। बुलावा। हाँ, हाँ। अरे, कोई घर में है? अरे, पुरुष हो, महिला? जा देखा तो के आया है बहरवा। क्या देखा? हरदम मोबाइल चलावत बैठा रहता, कुछ कामो कइ लिया करा। अरे, जा देख के आओ, बकवास मत कर। जाता है कि ना? हम ना जाबे, जा देखा। पता ना का निके दुपहरिया में आई जाते, इनका सबका कौनो काम ना रहत, दहिजरन नातिन के। अरे निकलिए बाहर। हाँ साहब। ये बताइए मैडम जी। हाँ। तुम्हारे घर में मीटर लगा है? नहीं। क्यों? जब लाइट ही नहीं तो मीटर कैसे लगवाऊंगी? कैसे मीटर नहीं लगा तुम्हारे घर में? जब कनेक्शन लूंगी तभी आएगा मीटर। मोदी जी यहाँ घर घर कनेक्शन फ्री कर रहे हैं, तुम्हारे घर में कैसे कनेक्शन नहीं? नहीं है हमारे घर में कनेक्शन। हम कैसे मान लें? चलो देख लो। मीटर तेल ज्यादा बंद हो गया, इलेक्ट्रॉनिक बल्ब है, उसको बिना चार्ज का चलबे न करे। लाइन मैन। हाँ साहब। अच्छा, ई बतावा। हाँ। हर घरे में बिजली लाइट होइ गया है। वही साहब तो। एकर मतलब तू कटिया लगाए के जलावत हो। चेक कर ले चलें। तुम्हारे घर में और कोई है? हाँ है। नहीं, उल्टा दाँव फंसा दो हमको सबको। हाँ है। जाओ बुला के लाओ, बुला के लाओ। ऐसे घर में केहू ना घुसे के। अगर पुलिस वाले निकला जाए, जब सुन जाए, हाँ? अरे साहब, यार, तैयार बा। क्या हो साहब? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बताओ, कैसे आउब भा? कैसे आउब भवा? चेकिंग चलता है, चेकिंग। ये है ना हमारे जेई साहब, हमारी खंभा लाइन मैन वाले, सरकारी। तो चेकिंग से हमसे का ले दे का साहब? ना हमरे बिजली है, ना पाती है। पार्टी नहीं है? अरे बिजली नहीं है भाई। अच्छा, हमारे पास। ये बताइए, पूरे शहर में, पूरे गली गली, मोहल्ला में, पूरे सड़क तक यहाँ पर लाइट लगी हुई है, तो कैसे मान लें तुम्हारे घर में लाइट नहीं अरे है? हमारे घर में नहीं है लाइट, हम कनेक्शन नहीं लिए। ये बताओ, खाना कैसे बनता है फिर? खाना हम लकड़ी बनाते हैं, गैस पे बनाते हैं। गैस पे बनाते हैं। हाँ, और अंजोर कहाँ से आता है? मीटर लाइट बंद हो गया। सोलर लगवा दिए हैं, बिजली उजली बहुत कोसों दूर रहने लग गए हैं। Line man. हाँ साहब। बहस करने से कोई फायदा नहीं है। लगता तो है, सही बात। हम तुम गलत। जगह आ गए। ठीक है, सोलर लाइट लगवाए हो, कोई बात नहीं है। अगर कटिया उटिया लगाए हो तो बता दो। नहीं, नहीं, नहीं लगवाए ना, विश्वास ना हो तो हमारे घर में आप जाके देख लीजिए। अगर आप चेकिंग के दौरान में पकड़े जाओगे ना, सीधा जेल जाओगे। कोई बात नहीं, जेल तो हम तब जाएंगे ना जब हम कटिया लगाएंगे, जब हम कनेक्शन लेंगे। ठीक है साहब, चलो ठीक है। ठीक है साहब, जा। ठीक है, ठीक है। दुपहरिया में न सोवे, न सोवे देवे। अरे यार, हमारा यही काम है। चलो, क्या? ठीक है, जा, जा। जा रहे थे, एक लोग खंभा पे लगा रहे थे कटिया, बोल रहे थे मेहरारू भेजी है। बोलो सालो, अगर मेहरारू भेजे तो खंभा पे जाओगे, मर जाओगे? अच्छा, अच्छा, ठीक है, जा। दोपहरिया में सबको मजा आता है कटिया लगाने में, कोई आएगा नहीं। नहीं, ठीक है, ठीक है साहब, आपकी ड्यूटी है, जा खंभा जानता है सब, दुपहरिया में केउ निकले ना अधिकारी। पर हम जैसे अधिकारियों का अगर पहरा रहेगा गांव में ना, एक एक कटिया लगा देंगे, मछली मार देंगे। बिल्कुल, बिल्कुल साहब, ठीक है, जा, जय राम। जा, जा। जय राम। भाई, जय भाई। लाइन मैन। हाँ साहब। गलत जगह आई रहा गा, ई कहा, हमार तो है समय ठीक रहा। समय ठीक रहा, हम बच गए। बच गए नहीं, गुहार सुहार मचा देत, गाँव वाले खड़े के मारबो करते 420 में। सही कहता साहब, लेकिन एक बात हमका कुछ शंका लागत बा कि कहूँ एक पैनल देखात ना, का कटो अंदर कमरा में लगाए बा का? हो सकत है बगल से कटिया मार ले। कटिया मारे बा का, दोबारा चेकिंग में पकड़ाएगा साला, बख्शेंगे नहीं। बांध के साले। बांध के सीधे जेल भेजेंगे सारे को। देखा महिला कैसे गरमात रही। अरे साहब, बोल रही चलो घर में चेक कर लो। हाँ? अरे सब महिला के चालाकी जा, तू ये जनता। फंसा देगी साला उल्टा केस में। हम लोग यहाँ खंभा चेक कर रहे हैं, लाइट, हमका तुमको फंसा देगी, चले जाएंगे जेल। यहाँ पब्लिक मजा लेगी। बैठा, हाँ? बैठा, बैठा। कटिया लगा के। सही कहा था। चलो, चलो, चलो आगे गाँव में चलते हैं।